ए, अरे लया, बनि गा हुआ है तो। का है अम्मा, काहे गोहरावतू? अरे बिटिया, कहाँ गए तुम्हार दीदी? कहि दियो खाए का बनि गा हुआ, लया अम्मा का दइ दिया, दुइ कौर खाए लई, खाए के जाए भैंसिवा खोलि के लइके जाए, चराए लइ जाए। हाँ ले अम्मा, बनाए डारेन हम, लौटइ रहे ना। ले अम्मा खाए ले। अब बहिनी में तो जा पानी ले जा, अम्मा का धरि दे, हम जाई अपन बासन वासन मांजि डारी। अच्छा दीदी ठीक है, हम जाई अम्मा के पानी लेके आई। अम्मा खा के देखो, ठीक बना है? चल तोहूँ के निकाल दे, खाई ले। ठीक है दीदी, चलो निकाल दिया, दुइ बहिनी वा साथे खाई लीन जाए। हमरी बिटियन में यही तना भगवान प्यार दुलार बनाए रखे। बूढ़ा, ए बूढ़ा। का आए मार बूढ़ा बूढ़ा लगायो? खा के निकरवा दे बिटिया से, तुमहू खाई लियो। अरे नाहीं बहिने, सबेरवा तो खाए के गयन है, अब बिहान है जवाई तरहन अपन, आज बरसा पानी लगवाई लीन जाए धान। चलो अच्छा ठीक, हम तो खाइन लई। अरे का लड़िका वाले आए नहीं बिटिया का द्याखै? अब का जनी, बातचीत तो कहि के कहि दीना रहा कि भाई तुम्हार बेटौना हमरी बिटिया का पसंद करत है, तो भाई राजीनामा अपन होई के बियाह शादी करो अपन महतारी बाप मिल के, ऐसे थोड़े लड़का के पसंद कहे कुछ हुआ। तो फोन करके एक बार और बात कर लियो ना, अगर उनके महतारी बाप राजी हैं तब ना हम बियाह करबै। काका, पाँय छुई। आइ गए बेटवा, अरे तुम्हारी बातें चीत करा जात रहा बे। बिटिया रे पानी लाया। और बता बेटवा राहुल, सब ठीक ठाक है? अरे बेटवा, अपने रिश्तेदारी तो हइये हमार तुम्हार दूरी के, अब तुम हमरी बिटिया का पसंद करत हो तो अपने घर मा बातचीत कराओ, अत्ती दूर के रिश्तेदारी हवे, होई जाई सकत बियाह, कौनो नजदीक के रिश्तेदारी थोड़े है। अउ का बेटवा, अत्ती नजदीक के रिश्तेदारी नहीं ना, बात करो, तुम्हारे महतारी बाप मान जइहें तब ही हम बियाह करबे, तुम्हारे कहे से कुछ थोड़े बात है। अरे हुए वाले हमरे जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे हुए वाले जीजा बे, जीजा भए नहीं ना बे, जीजा ना कहा करो। तब का भा अम्मा, हमरी दीदी का बियाह जीजा के साथे तो होई, जब जीजा पसंद करत दीदी का। हलियो पानी पी लियो राहुल। पी ले बेटवा, पानी पी ले। अरे काका काकी, हमका एक जरूरी बात करे के रही। हाँ बताओ ना बेटवा, कौन बात करे के रही? अरे काका काकी, तुम हमरे घरे पहिले चला, हमार अम्मा से बात करेन ना है तो कहिन कि अरे बिटिया वाले आई हमरे दुआरे पहिले आवे, तो फिर हम जौन है कि बातचीत करब, वही पहिले नहीं है तुम्हारे दुआरे। अरे बेटवा, बस एतनी बात, चलो हमहिन पंचे आई जाबे घरे दुआरे, तुमका तो देखेन सुने हन, आ तुम्हारे अम्मा बप्पा से मुलाकात होई जाई, अपन जौन है बहुत पुरानी रिश्तेदारी, कबो दसियों साल पहिले मुलाकात भई रहा है, तो चलो मुलाकात करियो बे, घर दुआर अपन देख लिया, बातचीत कइ लिया बे, अगर तुम्हार महतारी बाप राजी हैं तो भाई अपन पक्की पौड़ी कइ लीन जाए, काहे बेर लगावत? ओहो, हमरी दीदी के मने मन लड्डू फूटत है मन मा, हैं? अरे भक, तोहूँ फालतू में यहाँ मजाक करत ही। शरम नहीं आवत है अम्मा बापा बैठ। अरे दीदी, शरम काहे का, जइके लागे शरम, वही के फूटे करम। अच्छा ठीक है बेटा, पानी पी लिया, अपने अम्मा बापा से बताई दिया, काल हम अउबे फिरी। आओ जीजा, रसगुल्ला कई बिधि बने, हमरी दीदी बनाए नी। तुम्हारी दीदी के हाथे में तो जादू है, जादू। उनके हाथे के बनावा तो हम खावे करी तो आया हियाँ। बस एक बार बियाह होई के हमरे घरे चले, हाँ, फिर देखा हम अम्मा बप्पा होरी कत्ता खुश रहा थी। फिर हमार दीदी बनाए बनाए खवावा करी सबका अच्छा अच्छा खाना। अच्छा काका, हम चली तो फिर, काल्हि आयो हमरे घरे। चलो बेटवा, काल्हि अउबे। अब वही लागे हम सोचित कि जब तुम्हारे अम्मा बप्पा राजी होइ जइहें बियाहे से, अपन लड़की के देखवारी कर लिए, पसंदी पसंद आइ जाए तो फिर पंडित से बिचरवावा जाए, राशि वासी तो बिचरवावे परी, कई गुड़न से बनत है। अरे बार बार के देखवाई से अच्छा यही लगे हम बिटिवा का लइके अउबे भैया, आ गाँव के बाहर देखवारी कौनो मंदिर वंदिर में यहाँ बिटिवा का यहाँ करवाई लिए, वही लगे अम्मा बप्पा से मिल लीन जाए। काहे उनका हमरे घरे आवे परे भाई, जब यह बात उनके मन में है कि हम लड़की वाले घरे पहिले ना जाबे, तब ना आवे, आधे रास्ता में तो मिलिन सकत ही। अपन यही लगे देख सुन के हाँ पसंदी पसंद जौन हुआ कोई कर लिया है। हाँ ठीक रही काकी, कह जाबे कि मैं मंदिर में यहाँ मिला, वैसी लेके आई जाबे अम्मा बप्पा, कैसे तुम पंचेन का लेके आई जाए। ए जीजा, हमहू अउबे साथे, हाँ। अरे काहे नहीं छोटी साली, बिल्कुल आयो। अब तो हमार तुम्हार प्यार सफल होइ जाई। बहुत दिन से हर रिश्तेदारी में यहाँ तुम मिलतू है, सोचित रहन यह लड़की हमका मिले। अरे पहिले अम्मा बप्पा पसंद तो कर लिए तुम्हें। अरे काहे ना पसंद करिहैं, तुम हई इतनी स्मार्ट। अच्छा चलो ठीक है, सबको देखा तब यहाँ से जाओ, काल जौन है मिला जाई थी। यही तना बाल खुल्ला करके आयो, ठीक है, इतना हमका पसंद हो तुम। कौन सीक्रेट बातें होई रही भाई? जा बेटवा जाओ, फिर काल मुलाकात होई। चलित काका काकी, ग्वाड़ छुई। वैसे बेटौना ठीक है, कामो धंधा बढ़िया एक लाग है, आराम से फैक्ट्री में यहाँ काम करत है, 10-12 हजार सैलरी कमात है। अउ का, हमरे बिटिया के पसंद तो कत्ता करत है, कतनी रिश्तेदारिन से बियाह लाग है, सबकऊ देखवही करावत हमरे बिटिया कहिया, मोटी मोटी कहि के सबकऊ कैंसिल कर दिया था बियाह, लेकिन यह शुरुए से पीछे पड़ा है कि हम पसंद करित, पसंद करित। अउ 10-12 बीघा खेती है के करी दिए, ठीक है, बढ़िया है। अउ क्या लड़िका? क्या बिटिया, तोहिका तो पसंद है? हाँ अम्मा, हमका तो पसंद है। फिर ठीक है बिटिया, बियाह हुआ वही घरे करावा जाई, टेंशन ना लियो तुम। ये अम्मा, हम तो घर भर यहाँ देखवारी करे, आ ई तो खाली अकेले ना आए गए महतारी बेटवा। अरे पुरखा मलकिनी तो यही है, ई जौन कहती हुई वह तो होई। अम्मा, बिटिवा ठीक है? हाँ बेटवा, जब तोहिका पसंद तो हमका का करे का, काम धंधा कर लिए, घर दुआर संभाल लिए, का करे का। ठीक है अम्मा, यह उम्मीद रही तुमसे। ये अम्मा, हम बहुत प्यार करित, आज से नहीं, 7, 8, 9 सालन से प्यार करित। हाँ, लेकिन हम कहेन पता नहीं तुम पंचे देख के मोटी वोटी तो ना कहि दिए वही का। अरे नाही बेटवा, तोरी पसंद का कौन नकारी सकत है, जे तोहिका पसंद तो हमहू पसंद। हमका तो किंचा नहीं नीक लागत है, मोटी मोटा भैंसी। यही छोटकी के साथे कर देती, या तो फिर भी नीक लागत, लेकिन अपने बेटवा के सामने हम मजबूर हन। कुछ न कुछ तो जुगाड़ लगवाइन का पड़ी। तो बहन जी, हमार बेटवा पसंद है, और तुम्हार बिटिया एक दूसरे से पसंद ही पसंद कर लीन। अब पंडित वंडित से पूछ के अपन बियाह के तारीख निश्चित करा जाए। हाँ बहन जी, अब तारीख वारीख निश्चित कर लीन जाए। अब तुमहू हमारी बिटिया के पसंद कर लियो तो तारीख निश्चित करके अपन डेट वेट फिक्स कराई दियो। आखिर छोटकी बिटिया हमार तैयार है, वहू साल 2 साल बाद निपाटे क है। ये अम्मा, तोहिका बहुत बहुत धन्यवाद। चलो बहन जी, फिर रिश्ता पक्का समझो, हमहू के बिटिया तुम्हार बहुत पसंद है। चलो बहन जी, फिर चली, हमरे गांव के पंडित जी हैं, उन्हन से पूछ के अपन जौन है पत्तरम बिचरवाए के अपन जतने गुणन से मिली तुमका फोन करके बतौबे। अच्छा ठीक है बहन जी, हम तो सोचे ना है हमहिन पतरम बिचरवाए लेइत, लेकिन जब तुमहिन करवाए रही तो का फर्क पड़े, चाहे तुम करवा चाहे हम, बात तो एक ही है, अपने गांव वाले पंडित से बिचरवाए लिहो। चलो बेटा, फिर चला जाए। जाए रहेन, बाय। अरे दीदी, बाय तो कर लिया, जीजा बाय कर रहे हैं। अरे बिटिवा जा, अपने हुए वाली सास के पाँव तो छुई ले। ठीक है अम्मा, जाइत है। सासू मम्मी पाँव छुई। यह मोटा भैंसी का देखिन के हमरे गुस्सा लागत। बढ़िया हुए वाली बिटिवा का यहाँ बियाह कर देती तो ठीक रहत है। खुश रहा बिटिया, अच्छा बनी रहा, निकी रहा। चलो अच्छा समधिन, फिर चले दियो। चलो, रिश्ता पक्का होइगा, मैं बिटिया का यहाँ पंचे चला जाए। का जनी पंडित जी कहाँ रह गया, तनी ब्यार होइ गए, बोलाए ना अबै तक का नहीं आए। हाँ बहन जी, राम राम। अरे कहाँ रह गया पंडित, तुमका आ जाए चाहिए अबै तक का, सबेरा में बोलायन रहे। अरे चलो, अब काहे गुस्सातू, अब तो आई गए, बताओ कहीं का पतरा विचारे तुम्हरे बेटवा का? हाँ, अब कान खोल के सुन लियो, जौनी तना कही तो वही तना करियो। हमार बेटवा लड़की पसंद करे है, लेकिन हमका वह लड़की पसंद नहीं ना, वही के छोटी बहिन पसंद है। अब ऐसी योजना बनाओ तुम कि जौन है छोटी बहिन के शादी हमरे घर में होइ जाए, और बड़ी बहिन के तो हमार बेटौना राजी होइका करबई करी। ऐसा कुछ योजना बनाओ कि दोनों बहिनीवा एक ही बार में आई जाए हमरे घरे। अब बड़कईवा कहिया तो हम कबो न कबो फिर बाद में निखारिन दियाबे। छोटकईवा हमारे घर के पतवाह बने लायक है। बस यतनी सी बात। अरे आजकल तो हम पैसा लइ ले, ये तना के शादी तो बहुत रुकवाई करवावा करी थे, रुपया लागी भाई झूठी बोले में। मुँह मांगी कीमत द्याब, 10,000, 20,000, 30,000, 40, 50, बताओ। तब ठीक है, 50,000 पर डन। ठीक है, ऐसा कुंडली बनाए के द्याबे, ऐसा पतरा बनाए के द्याबे लिख के कि तुम्हारा बेटा मानी ना तो मानी। अब सुनो ध्यान से। योजना तुमका नहीं बनावे के, हम जौन बताई तो वह सुनो। कुंडली में लिखि दियो कि हमरे बेटौना का दोष है, ठीक है? और दोष में यहाँ यह लिखि दियो कि दोनों बिटीवा चाहे जौने दुनिया संसार में बियाह हमार बेटौना करी, दुई बहिनीवा हमरे बेटौना के साथे शादी करिहैं, यानी दुई दुलहिनी बनिहैं हमरे बेटौना के, वह बहिनी बहिनी सकी, तब जाके हमार बेटवा का जान बची, नहीं तो हमारे बेटवा का जान खतरे में रही। अरे तुम तो हमें मुँह के बात छीन लिहो, यह तो हमहू लिखवार रहन कुंडली में। लियो फिर 25,000 के गड्डी अबे पकड़ो, 25,000 काम हुए के बाद। बस बस ठीक है, तो कुंडली बना के दे दई, बिटिया वालन का भेजाई दियो, पहले तो राजी ना होइहैं बियाह करे के वहू सब। अरे ना होइहैं तो कहूँ अंते कर दियाबे अपने बेटवा का। हाँ, वही मना कर दिए हमरे बेटवा के साथे, तब बताओ भले कहूँ अंते कर दिया। अब ना मना करिहैं तो छोटकी बहिन के साथे करवइहैं। भाई दोनों बहिनी एक ही घरन में चाहिए हमरे बेटवा का। ऐसा कुंडलिन में यहाँ लिखा रही तो माने के तो परबे करी। अच्छा फिर चली तो कुंडली बनवाए के तुम्हरे घरे भेजाई दिया। चलो काम बनिगा, अब दोनों बहिनी में हमरे घरे आई जइहैं। अब मोटका कहिहैं तो हम भगाई देब कौनो न कौनो तरकीब लगाए। बच गया पतरकी, वह रही हमरे घर में बढ़िया रानी बन के। अम्मा, अम्मा रे! अरे अम्मा, काहे रोआवत है तोय? का करी बेटवा, पंडित जी आए रहे तोहार पतरा बिचारे, दुलहिनीवा का बिचारे, तब कुंडली बड़ी खराब है रे। कुंडली खराब मतलब का बताइन पंडित जी? अरे बेटवा, पंडित जी कहत रहे कि तोरे कुंडली में बहुत बड़ा दोष है। अगर दुनिया संसार में चाहे जौने घरन से रिश्ता करिहे, दोनों बहिनीवा जहाँ दुई बहिनीवा सग्गी सग्गी हुए, उन्हें दोनों बहिनीवन के तो शादी करिहे, तोय तबहिने जौन है कि बियाह जौन है होई, अ नहीं एक बहिनी से करिहे तो फिर जौन है कि तोरे जान का खतरा है रे। तो अब का कहिन पंडित जी से बताइन कि छोटी बहिनी है, तो कहिन वहू का बियाह करो और बड़कईवा को साथे इन्हन के करो, तब जाके इनके जान बची। लेकिन ए अम्मा, ऐसा तो हम आज तक कहूँ नहीं सुने, ऐसा कैसे होइ सकत है? अरे नाहीं बेटवा, समझे कोशिश कर, यह बात हमहू कहेन पंडित जी से कि ऐसा कैसे होइ सकत है, लेकिन बहुत बड़ा दोष है रे। लेकिन ए अम्मा, अब हम का करी, हम तो वही से बहुत प्यार करी था, अब ना माने वही के घर वाले छुटकइवा के बहिनी का बियाह करक हमरे साथे तब। हे बेटवा, मनिहैं कसा क ना, अगर तुमका मोहाती हैं, शुरू से वहू तुमका मनती दनती हैं, त ना करिहैं त हम कहूँ अंते करबे तोर बियाह ना, अपनी छोटकी बिटिवा के साथे ना भेजिहैं त। का दुनिया में एक्कै लड़की हैं? बहुत ऐसे घरन में बिटिवा हैं कि दुई दुई बहिनी साथे तैयार हैं। नाहीं अम्मा, कहूँ अंते हम बियाह ना करबे, हमका वही के साथे करे के, चाहे भले हमका दुई दुई तीन तीन बियाह करे के पड़े, लेकिन हम वही से बहुत प्यार करी, हमका वही के साथे बियाह करे के। तो ठीक है बेटवा, जाए के कुंडली लइके पंडित जी के खियाँ से जाओ, जाए के लइके बताई दिया जाए। ठीक है अम्मा, हम जाइत है। यह हुई ना बात। चलो, हमार काम बनिगा। अब आवे मोटका रानी बियाह करके हमरे घरे। देखो फिर हम कौन तरकीब लगा, ऐसा भगौबे ना कि इनहू, आ जहाँ दुई दुई दुलहिनी अइहैं, खुदे ऑटोमेटिक छुटकी के साथे रहे लागी हमार बेटौना। वह देखे सुने में ज्यादा सुंदर लागत है, पतली है, बढ़िया, एकदम रानी मुखर्जी, ऐश्वर्या राय फेल। ए बिटिया, ए छोटकी बिटिया, माफ करे हमका, तोहका शादी करे के पड़ा जबरदस्ती। अरे नाहीं अम्मा, ए बिध काहे का तो हम अपनी राजी खुशी से बियाह करेन अपनी दीदी खातिन, अपने दीदी के प्यार की खातिन करेन। अगर हम हाँ ना करी तो हमार दीदी का बियाह कहाँ होई पौते जीजा से, हैं? दीदी हमार बहुत प्यार करती हैं जीजा से, यही खातिन हम ई बियाह के लिए हाँ करेन है। जब जीजा बताइन कि हमरे कुंडली में दोष है, दोनों बहिनीवन का हमरे साथे बियाह करे के परी, ऐसा नियम है, तो हम कहे नहीं, हम हाँ कर ली ना, भले हमका नहीं चाहित रहन तो का भवा, हम अपनी दीदी खातिन कुछ भी कर सकित, बहुत प्यार करित अपनी दीदी से हम। ए अम्मा, हम बियाह जरूर कर ली ना, लेकिन हम सालिन साहिबा बन के रहबे। अब का बताई बिटिया, ऐसा कुंडली में यहाँ दोष है कि हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हमार तो नहीं मन रहा कि एक्कै घर में दोनों बहिनीवन का एक्कै जौन है लड़िका के साथे कैसे कर दे बियाह। ए ससुर जी, सास जी, सब हमरिन गलती है, सब हमरे कुंडली का दोष है। हम तो मिनहा कर दीन रहा कि हम यह शादी न करबे, लेकिन दोनों बहिनी कहिन नाही, हमका पंचन का करे, हम पंचे राजी है ना। अब का करी, हम इनके बिना नहीं रह सकित। हमका माफ कर दिया बप्पा अम्मा, हमरे चक्कर में यहाँ हमार छोटी बहिन के कुर्बानी दिए के पड़ा। हम तो बहुत मना करेन कि नाही हम ना करबे बियाह, लेकिन हमार बहिनीवा मानी नहीं, नाही करे के परी, नहीं दीदी करे के परी, नहीं जिंदगी भर तुम खुश से ना रह पइहो। चलो जा बिटिया, अब दोनों जने एक्कै घर में परी गई, तुम्हार प्यार दुलार हियो हमेशा नैहरे में बना रहा, अब हुआ हमेशा यही तना खुश रहे दुई जनी। जाओ राजी खुशी से अपन जात जाओ। अरे मोरी बिटिया रे। अरे मोरी बिटिया। अरे मोरी अम्मा रे। सासू मम्मी, खाना लियो, खाए लियो। जा मोटा भैंसी का जानी कहाँ से आ गए खाना लइके। खाए ले सासू मम्मी। लियो मम्मी जी पानी। खाना को बनाइसि? हाँ, हम दोनों जनी, दोनों बहिनी मिलके बनाएन। वो नैहरे में दोनों बहिनी मिलके बनाइत रहन। खा लियो अम्मा खाना, बड़ा टेस्टी खाना बनौती तुम्हारी पतवाह। खा के तो देखा एक बार। खाइ लियो मम्मी जी खाना। हमार बेटवा कहा तो काहे ना नीक बनावत है पतोहिया। हमार बेटवा खुशी में हमारी खुशी। बड़ा नीक खाना, टेस्टी तो है। अच्छा खाना बनाए पतोहिया। आज छोटकी पतोहिया हियाँ। हाँ मम्मी जी बोलो। ए पतोहिया, ले, शुरू से बनवाए रखे रहन कि हमरे घर के पतोहिया जब आई तो फिर खवही में द्याबे हार अउ झुमकी। अरे मम्मी, बड़ी तो हमारी दीदी आई ना, तो उनका हक है पहिले धरे का। अरे पतोहिया, का भवा, जैसे तोय, जैसे तोर दीदी, तोहिन रखे रहो, जे कहूँ जाई आइस तो पहिन लेई वहौ। ई का अम्मा, जब ई आही बड़ी, तो इनका पहिले तुमका दिए के चाही नेग चार। ए दीदी, ये में तुम्हार हक है, लियो तुम एका धरो संभारो। अच्छा हम जाई जाए, हरहा लइके अपन जाओ ना, भैंसी चरा लई जाए। मानी ना पतोहिया, हत्ता नीचा देखावे कोशिश करी, सोचित कि कौनी तना इका नीचा देखाई ते भाग जाए। ए दीदी, दुनिया के नजरन में भले हमार बियाह भवा, लेकिन असली हक तुमहिन का है, ठीक है ना? तुमहिन ये घर की पतोह है। अरे लइ लियो, देखो कितना सुंदर हार है, झुमकी तुम्हारे ऊपर बहुत अच्छी लगी है यार। ए जी, हमका लागत सासू मम्मी हमका पसंद नहीं करती का? अरे नहीं, ऐसे काहे बोल रही? पसंद ना करती हुई तो ऐसे कैसे हाँ कर लेती देखवही में? ये तो बात सही है, लेकिन सासू मम्मी के शकल से लागत जैसे कि हमका गुस्साती हैं। अरे नहीं नहीं, ऐसी कौनो बात नहीं। अम्मा कौनो काम धंधा से परेशान हुई हैं। अम्मा तो खुदे चाहती रही कि तुम हमरे घर में आओ, लेकिन कुंडली के हिसाब से जौन है कि तुम्हारी बहिनी के साथे बियाह करे के पड़ा, लेकिन हम तुमसे प्यार करी थे ना। बस ये हमार दीदी और जीजा खुश रहें, अब हमका कुछ ना चाहिए। भले हमका पूरी जिंदगी हियाँ रहे के पड़े ऐसे हन। अरे दीदी, अब ज्यादा सोच विचार ना, तुम्हरी खातिन तो हम देखो बियाह कर लीन जीजा से, हैं? काहे इतना जौन है सोचतू है? अच्छा ठीक है, हम आए रहन, थोड़ा काम से जा रहे हैं। चलो हम तो दोनों निकाल के खाना खाई चले। हे दीदी, तुम टेंशन काहे लियावा करतू है? हम दोनों बहिनी एक्के घर मा परेन है, कौनो बात नहीं ना, जैसे हुआँ रहत रहन प्रेम भाव से, जैसे हियाँ है ना। लेकिन अब तो अपने जीजा का जीजा कहब बंद कर दे, तोरा बियाह भा उनके साथे, अब कौनो बात नहीं ना। एक मनई के दो मेहरिया का नहीं होती, तो अपने जान दोनों जनी देवरानी जेठानी बन जाबे, अउ का। अगर दीदी तुम कहतू है कि जीजा ना कहो, मनसवा मान लिया, तो हम माने के तैयार हैं। का जीजा हमका दिल से अपनी दुलहिन माने के तैयार हैं? अगर जीजा हमका दिल से अपनी दुलहिन पत्नी के रूप मा स्वीकार कर रहे हैं, तो हमका कौनो दिक्कत थोड़े, अपन बहिनी बहिनी रहवा जाई। अरे उनका हम समझौबे ना, जब तो हमरी खातिर इतनी बड़ी कुर्बानी दिहे अपने जीजा के जान बचावे खातिर, तो का हम जौन है नहीं कुर्बानी तोरी खातिर दे सकित है? हैं? काहे नहीं रह सकित है? हमहू रह सकी, तोहू रह सकत है। आ तो जीजा के माने के परी भाई, बियाह भवा, साली साहिबा वाला रिश्ता ना चली, ठीक है? तोहू जीजा ना कहा करो। अरे वाह छोटकवा बिटिया, असली पतोह हमा बने के चाही। जीजा साली के रिश्ता थोड़े मनवावे दिया, बियाह करवाएन तो। आज चाउमीन पैक करा के लेके जाइत है, आज चाउमीन उनका फेवरेट है, खवाई जाए बढ़िया चटपटी चटपटी। चली देखी आज सरप्राइज दे दे चाउमीन का। जब हमरी खातिन हमार बहिनी अत्ती बड़ी कुर्बानी दिहिसी है, हमार प्यार खातिन बियाह तक का कइ लिहिसी है, झूठा नाटक कर रही खाली हियाँ रह के, तो हम वही का दर्जा दिलाए के रहबे। आखिर बियाह करिन तब वहू के तो पति आही, जीजा साली वाला रिश्ता तो लिए हन, हम ना द्याब अब। और डार्लिंग बैठी है, अरे देखो तुम्हारी खातिन चाउमीन लेके आयन। का हुआ, अति उदास काहे बैठी? लियो चाउमीन लायन तुम्हारी खातिन, खाई लियो तो फिर सोवाओ। एक बात बताओ हमका, बियाह तो तुम दोनों बहिनिन के साथे करे हो, दोनों दो दो दुलहिनी है, तो फिर चाउमीन खाली हमरे लगे काहे लाए? उनहू के लगे लेके जाओ ना। अरे कैसी बात कर रही हो यार, बियाह भले कइ ली ना, अब वो हमारी साली साहिबा ही, वो हमका जीजा कहती, हम उनका साली मानित है। ऐसे कैसे साली मानत, जब मांगे में उनके सिंदूर भरे सबके सामने मंडप के नीचे, तो बराबर ही उनका हक है। ऐसे थोड़े अपन हमार बहिन इतना बड़ा कुर्बानी दी समय खातिन, का वो जिंदगी भर ऐसे साली साहिबा बन के ई घर मा रही? ना तो दूसर बियाह कर पाई। जाओ आज उनके लगे जाओ, चाउमीन उनका खवाओ जाए। हम यह चाहित कि अगर बियाह करे तो दोनों जनिन कहिया बराबर मान सम्मान, बराबर प्रेम भाव मिले के चाहिए। यह तो हमें बस के नहीं ना, हम तुमसे प्यार करी, तुम्हें साथे खाली रहबे, भले वही दुनिया के देखावटी में दुलहिनी है तो का भा। तो ठीक है, लियो, ले जा चाउमीन, हम ना खाबे जब तक हमें बहिनी मा को वह प्यार दुलार ना मिली। आखिर बियाह करिस का कुंवारी बनी के रहे खातिर? हम जाए जाए यहाँ पहुड़बे न करब तुम्हें लगे। देखी तो जाए कहाँ का गए पहुड़े, का बाहर पहुड़ी है तो मच्छरन से नचवाई है, कह दे ही अच्छा पहुड़ा हुआ है। हे भगवान, कैसे कंडीशन में फंस गए हम पंचे। कहाँ का गए हो? अरे पंडित जी। अरे भाई, पैसा वैसा दइ दियो, कहे रहा बियाह करवाए दियो कुंडली गलत बनवाए के, तो 25,000 तो दिहे रहे, 25,000 अउ दइ दियो जौन बाकी बचे हैं। अरे पंडित जी, दइ द्याबे बहु 25,000। ई बताओ पहिले, कुंडली बनवा के बियाह तो करवाई दिहो, लेकिन ये जौन छोटकइवा बिटीवा है, ई अपना जीजा कहिया जीजा ही मानत है भाई, मनसवा माने के तैयार ही नहीं ना। हमार बेटौना वही बड़कइवा के लगे रहत, बहिनीवा के लगे, छोटकइवा के अपनी मेहरिया मनता ही नहीं, मतलब साली मानत है। ऐसा कुछ कुंडली बनाए के अबकी दोबारा भेजो कि जौन है दोनों मेहरिया मनसवा के तरह रहें। अब यहाँ एक अउ झूठी बोल दियो, एक अउ झूठी बोल दियो तो हम तुमका 25,000 रुपया फिर द्याबे। अबे जब तक बियाह सफल कैसे मानी हम? अरे अब बहन जी, अब का बताई, बियाह तुमा करवाई दी ना 50,000 के गारंटी में यहाँ। अब आगे कहानी तुम अपने आप संभालत जाओ। देखा पंडित जी, 25,000 अउ लिए खोए तो एक कुंडली अउ बनवा के भेजा, या तो हमरे घरे आओ काले। ऐसा कुछ कहा कि छोटकई बहिनी आ बेटवा हमार ये कह जा मेहरिया मनसवा के तरह, ठीक है? अच्छा चलो ठीक है, काल ही आई था। चलो अब सोए जाई। वाह अम्मा वाह, कितना बड़ा खेल खेले हमारे साथे। अरे दादा दादा, लागत बेटौना सब बात सुनी का। वाह अम्मा वाह, शर्म नहीं आई तुमका, इतना बड़ा धोखा दिया हम अपने बेटवा के साथे, हैं? ये गलत कुंडली बनवाए के दुई दी मेहरियन वाला चक्कर जौन फंसवाए है, तुमका पता हम कितना परेशान रही थे, हैं? बिचारी हमारे साली साहिबा के साथे बियाह हमार जबरियन करे के पड़ा हमका, हैं? वो बिचारी वो अलग परी रहत, परेशान हुआ था। अरे अम्मा, हमका तो यकीन नहीं हुआ, तुम अपने बेटवा के जिंदगी बर्बाद कर दियो, बेटवा के। तुम का सोचो कि हम साली साहिबा का अपना मेहरिया मान लिया, बियाह भले कर लीन दुनिया के देखावटी में, लेकिन मेहरिया का रिश्ता आज तक का हम नहीं निभायन। हमार बहिन बिचारी कुर्बानी दे दी समय खातिर, हमार बहिन के जिंदगी बर्बाद कर दीहिन। अरे बेटवा, उ का है ना कि अब तो सब कुछ सुनिन गए। उ का है ना कि तोर मेहरिया तोरी खुशी खातिर हाँ कर ली ना रहा, हमका पसंद नहीं, मोटी रही तउन। अरे तो अम्मा, साफ साफ बताई देतू, हाँ, इतना बड़ा नाटक रचे का जरूरत रही? गलत कुंडली बनवा के बियाह दुई दी बिटिवन के साथे करवाई दिहो। हमहू सब कुछ सुन लीना चुपके चुपके। जब हमार बहिन तुमका नहीं पसंद रही तो साफे मना कर देतू बूढ़ा टूढ़ा, हैं? एतना ज्यादा खेल खेले के जरूरत रही? अब तो तुम गई काम से, अब दोनों हम बहिनी मिलके तुमका अच्छे से कुटाई करब, इतना बड़ा जौन गेम खेले। अरे बेटवा, बचाई लिया, खड़े खड़े मुँह का दिया खाती। सही है बूढ़ा, जब कूटी जइहो ना तो तुम्हरे समझ में आई जाई। अब पंडितऊ तो हम बताई जाब हैं जौन गलत कुंडली बनाइन। यही लगे रातिन के उनके घरे जाए रहेन, उनका अच्छे से हम बताइत। अरे ना मारो दोनों पतोहिया, दोनों पतोहियन के हाथ जोड़ी थे, तुम दोनों हमारी पतोहिया ही। पतोहिया? इतना बड़ा धोखा दी हमारी दीदी का पतोहिया? अरे चलो, हमका धोखा दे देती, हमारी बहिनियों का बियाह करके फंसाइनी, हैं? जौन की आज तक का बिचारी बस बियाहे खाली करिस, और कुछ ना, पत्नी का अधिकार नहीं मिला आज तक का। मजबूरी में हमारी खातिर हाँ करिस, अपने जीजा के साथे बियाह करिस। ये जौन जिंदगी भर एक कलंक लाग गा हमारी बहिनी के, टीका लाग गवा, मांग भरी गए, का अंते कहूँ बियाह होए हमारी बहिनी का? अरे तुम दोनों छोड़ दिया, हमका माफ कर दिया, तुम्हारे दोनों जनिन के हाथ जोड़ी, छोड़ दिया। इसे कैसे छोड़ दे? दुई दी बहिनिन के हमारी जिंदगी बर्बाद करे, हमारी बर्बाद करे, हाँ तो तुम गई काम से।